ए दुलहिन। हाँ दीदी, कहाँ जा? ऊ जात हई हम ना, तनी बड़की माई गोरी जाई, रच के बोले बतियाई आई, इतना दिन पे आई है। बाद में जाओ दीदी, पहले खाना खा लो। अरे हमार भौजाई लोगी एक दाईं खियाए हो, पेट देखा इतना भा बाटे। अब एक दाईं खाए हजमा ही नाहीं भा बाटे। का बनाए हो? सहिना बना बा। सहिना? हाँ। बहुत फेवरेट चीज बनाए हो। अब आई ना, तनी डोल फिर लेवे ना, का हो ना कि जौन खाए पच जाए। ठीक बा, ठीक बा, तब हम क्या? हाँ, तई जाई मिली जुले आई। हाँ, जा। अब बोल बतियाई आई, नहीं तो कहीं बिटिया बिटार होए का आई ना। हाँ, कहीं बहुत दिन पे आवत हैं, घुमाऊ ना आवत हैं। हाँ, हाँ। तब ले रच के आराम कर ले जा तू सभी। हाँ, ठीक बा दीदी। हाँ, एक दाईं गुड़ सुड़ दबाऊ है, बन्ने थकाई लग गए तोहरा सबके बनाऊ खियाऊ है। हाँ। अब जाते मिलजुल के आई, तब दे जाऊ खाना पानी, हाँ, ठीक है? ठीक बा दीदी, थोड़ा जल्दी ही आओ। जल्दी से आओ। अरे हमार दुलहिन, भगवान करे ना, ऐसन भौजाई ना सबके दे, जैसन हमार भौजाई बाटिन। हाँ, ठीक बा दीदी। हाँ, ठीक बा, जाओ जल्दी से आओ लेकिन। अच्छा, ठीक हउवे, जा आराम कर ले, जा, हाँ, आवत है अब्बे। ठीक है। गइन, छुटकी गई। कहत है छोटकी। हाँ। सड़िया त लिया ले हाथ गई। हाँ, और दीदी देखू ले बाटिन। और बहुत निक निक साड़ी बाटे। जौन महंगी वो सबसे निक बा छोटको, और जौन दो सस्ती सस्ती बाटिन, वो तो कम अच्छी लागत है। कम अच्छी लगतो बाटिन, और दीदी लेबो करी, उनका तो सस्ती साड़ी जमबे नहीं करत तनिको। उन्हें चाहे तो महंगी साड़ी चाहे। जब आवत हिन महंगी साड़ी लेत हिन, सस्ता तो चाहे, हम ई ना लेब, हम ऊ ना लेब, हमें इहे चाहे। ऐसन ननद के भगवान देबे जिन करे, जैसन करे नाई बाटिन। का कह जा छोटको, कुछ दिमाग लगावा, उ सड़िए दे नाई बाटे। हाँ दीदी, वही महू कब्बे सोचत है, खास के जौन दुनू बाटे, एक आप ले लो, एक हम ले लेबे। हाँ, और एक ठो बात बताई, दिमाग लगावा फटाफट, नाहीं त ना। लेकिन देखो ले बाटिन, दिमाग को लगाए, हमार सब काम ना करे, का करी? आइडिया। हाँ? कहा थे दीदी, चली ना स्टिकरवा बदल देवा जाए, सस्ती वाली महंगी में दे दे, महंगी वाली सस्ती में। पहचान जाइए तब। ना पहचानिया, उन दाम देखा थे, साड़ी ना आई, चला। सही में? हाँ, हम लेके आवत हई। जा लेके आवा, हम ही बैठी बाटी। छोटकी सही दिमाग लगाए बा, अब कामो हो जाए, दीदी के पता न चले। हाँ, चला आवे दा, अब साड़ी में देख के पता चले। हमरो वाले लेते आवा। हाँ दीदी, दुनू लेके आवत हई। दा, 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 दा। छोड़ा, छोड़ा, छोड़ा। साड़ी दे दीदी। कितना मस्त मस्त साड़ी बा यार। ये हमरे ऊपर बहुत जमे ले। हाँ, ये हमार साड़ी। और जानत हो, ये हल्की बा साड़िया और ये चलउ बाटे नया फैशन में। हाँ। देखा, कितनी महंगी बाटे। बुढ़ाई गए तबो का खराब। लेट जिन करा। हाँ, ना दीदी। तब टपक परी है। कहीं काऊ करत हो भौजी? ये पकड़ा, एक रख दे तब। हाँ, रखा, ओकर रखा फटके। बुढ़ाई गए हैं, तबो उनका महंगी साड़ी जरूर चाहे। वो निक निक। वो निक निक लई हैं, खराब वो न लई हैं। हमने नई नौकर दुल्हन है, हमने नए नए पहने से महंगा। हमने नए नए पे दुल्हन ना सोचते, हमारे भौजी नई नई बाटिन, कम से कम उन्ने पहने ही ना सोचते। आवत खाली। रुक जा। दा, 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 ई वाला। ई कह देहो जाए, ई 2000 खो। हाँ। और एक कह देहो जाए 500 खो। हमार साड़ी बच जाए, तब हम अपने साड़ी पहनब। हे छोटको, जानत हो, हम स्टिकर चेंज कर देते। हाँ, कर ताकि हमरो न ले पावे दीदी। हमारे इतने निके साड़ी जानत हो दीदी, ई साड़ी है ना, हम करवा चौथ रखे है ओकरे खातिर और उनकर लंबी उम्र खातिर तब ये साड़ी पहने आओ। का करी, करवा चौथ आवत बाटे, का उन्हें ई वाली साड़ी ना दे, कोनो कीमत ना दे। और वैसे भी हम तो बुढ़ाऊ गए न दीदी, का जानी का करे, इतना महंगी महंगी और इतनी अच्छी अच्छी साड़ी पहनत है। हमने अबे नई नौकर दुल्हन है, ओको देना तनी हमार साड़ी। चलो जल्दी से रख देवे जाए, नहीं तो अबे दीदी आके ना पूछे लगी सड़िया। देखी रहा, फटाफट रखा। ना कौनो और साउते होई, नहीं तो बहने काव करत हऊ भौजी, भौजी पूछे लगी। भौजी भौजी करत के भौजी तेल लगाए के ले ले। हाँ। रख दे। दुल्हन। ले जा छोटकू, जल्दी, ले जा, जल्दी से ले जा। का दीदी? रखा जल्दी से। कैसन बड़ा देर कर दू दीदी? ऊ जनते है, बोले बतियावे में तनी। हाँ, कहा कितना समय लागत है। बहुत जल्दी आ गई, जल्दी कह रहे, सही में जल्दी से आ गई। और दीदी? और ठीक बाटे। खनवा लेके खाबू? नाही दुलहिन, अब तोसे नाही करे में बड़ी हमें अथुआ लागत बाटे, लेकिन का बताई? खाए ले दीदी ना, थोड़ा सा खाए ले, लेकिन खाए ले। अब ई हो काई खा रहे हैं दीदी। दुलहिन बताई ना, गई रहे है बड़की माई, अब जनते हो माई, बड़की माई, और बड़की माई कहिन बिटिया खाना मंगाई खाए ला, हम कहे नाही, कहे मंगाई ले खाए ला रानी, आज साल भर एक त्योहार। तो अब जीव की एकदम पर गई दुलहिन, जानू, जियरा पर गई, बिटिया खाए ला, बिटिया खाए ला। एकदम पेट्टू रहिन का, अब जहाँ पावत हिन चाटे लागत हिन। हाँ, कुछ भा का? नहीं, नहीं, कुछ नहीं। कहा था कि दीदी खात ना है, कब से पूछत है इनसे। अरे, तू सब मारे इतना फिकर करत हू ना, देख के मार एकदम पेटवा भर जात है। इतना इज्जत करत जात हू ना। तब ना, ओनहु सोहिने बनवाए रहिन है। अच्छा। अच्छा, तब खाए लू है? अब खाए लागे छोटका बढ़िया बना रहा जानू, लेकिन तोसे सबसे बढ़िया ना, खाए ले उनकर मना रखे बदे, त अब पेटवा भर के जानू, पेट भर के छोटका, अब भर ना गई, झरी जाए। अब सोचत है ना कि अब चली घरे जानू, काहे से घर के बा नाई, अब चलब त अपन काम धंधा बड़ा अकाज होत है। हाँ, सही कहत हौ दीदी, सही कहत हौ। हाँ। घरे ओरे अब देखा, अब कामे धंधा के सीजन आ गया बाटे, हाँ। खेत ओत निरावे के होए। अब जनते हो, तू सब तो कुल चीजिए जनते हो। हाँ दीदी, सही कहत हौ। काहे कि हाँ, और बड़का बेटउआ जनते हो, ओकर पढ़ाई तगड़ी चलत बाटे। हाँ दीदी। बिटियो स्कूल चली जात है। घर के देखे। हाँ, घर के देखे। घर के देखे। और दीदी देखते हो, इही अपनो घरे केतना काम बाटे। हाँ, हम सब काम में फुर्सत ना पाए दीदी। हाँ, और तार से ध्यानो ना रख पाए, जैसे अबे रखते, अबे जानला, राखी के समय आवता। अरे, तो कैसे जाती है? इतना केहू भौजाई थोड़ी जवन हो के करत हिन। हाँ। उ तो मनावत है, जा। तब विदाई सिदाई कइ दा, चली हम। हाँ, जा, छोटको लेके आओ, जा, जा, जा। देर जिन करे, जा, देर साड़ी मंगाई ना। मंगाई के अंदर चल। हाँ? मंगाई के अंदर चल। यही मंगावा, आज जा, छोटको लेके आवा। कलर बिलर तनी फरियाई जा, तोरे घर में तनी कम फरियात है। कलर ना, तू बढ़िया कलर ले आ, आज पता चले। ला दीदी, पकड़ा है तो बंद कर दी। दादा। ओहो, सबके लियावा साड़ी, भला हमें जब पसंद आए। हाँ दीदी, सही कहा सब छाँट के एक नंबर वाला चीज हमें भी दिलियाबा करत जाता। ना देखा कौन तोका पसंद आवत है। हाँ, हाँ, ये जो कुरकुरे दे, ये कुरकुरे दे। कुरकुरे। हाँ, कुरकुरे दे, जो ठीक ठाक लागे हमें। हाँ, कलर दीदी, हम आपन साड़ी नहीं देख जाता ही, हम करबो। छोटकी। दीदी का करे, पलटी। पलटो का करबो, हम पलट दे। का हो दुलही? हाँ। का भा? हाँ दीदी, पलट ना दीदी, दे दे। देखा कौन साड़ी अच्छा लागत है। देख ले जितनी दीदी। बा दीदी ना, हाँ। कुल महंगी बा, जौन अच्छा लागे तौन ले ले। हाँ। अरे हमार पसंद कुल 2-2000 रुपये की साड़ी और नया नया फैशन के एकदम हल्का हल्का साड़ी जौन नेरन चला बाटे। हाँ, हाँ। ई ना न्यू मॉडल निकरा बाटे, अगर पहनबू ना एकदम हीरोइन लगबू। हाँ। और तेरे ऊपर जचे। तू सब जाना तू दीदी एकदम महंगा वाला पहिरे थिन। भले दुए एक कट पहिरिए, लेकिन महंगा पहिरे थिन। देखा, महंगा, महंगा इहे पहिरे। वाली बाटे, एकदम VIP बाटे। और जान तू कितने का है? हाँ। 1000 रुपये का। 1000 के बाटे। ई बाटे जौन ह, 2000, 2050 का ई बाटे। हाँ। हाँ, ला, ई हो कलर गुलाबी। और ई कितने के बाटे? ई 1000 रुपये का है। ई 1000 के बा। गोल्डन कलर बाटे। और देखी। ला, ई सिल्वर कलर है। हाँ, ई सिल्वर कलर है। ये है। कैसे? 1100 रुपया ई है। ये अपन न देवे। बहुत महंग साड़ी भी और निक बा। और देखी। ई दीदी ना? हाँ। ई सस्ता है, ई थोड़ा सस्ता में पड़ गया। 800 रुपये का है। हाँ। हाँ। सस्ता बहुत है। हाँ दीदी। ऐसा ना दुलहिन ना, ना। हम सोचत है ना, बहुत महंगी साड़ी पहिरावत गऊ। अब सोचत है हम अबकी बारी सस्ता में ले ले। हाँ? हल्का एकदम। ई तो बाजी पलट गई रे, अब का होई? तो दीदी, लागत हमार साड़ी गई। हमरा हो गई छोटका। तब ई वाली हल्लुक है 500 का ना? हाँ दीदी। कौनो बात ना है छोटका, नाराज जिन हो दीदी, 2000 वाली साड़ी ना लेत है ना? हम अबकी बारी हल्लुक कइ लेबै। हाँ, हाँ, ले ले। इहे हल्की बात है, कोई सो भी काम धंधा, अब थोड़ा उमर होत जात बाटे, तो हल्की साड़ी चाहे ना। हाँ, तो हल्की साड़ी चाहे ना। तो हम अपने तरफ से ना इहे दे देबै। दीदी, ई ना कुछ ज्यादा ही सस्ता बा, ई 300 का। अरे ये छोटका, कहाँ तोहार दीदी तोहसे नाराज होत हइन? 300 देत हऊ, तू 50 रुपये। नाही दीदी, सस्ती साड़ी ना ले जाई देब। काहे कि हर दइया हमसे इतना महंगा साड़ी दे रहे ना दीदी। हाँ, हाँ, छोटको। अब है, तोहार भैया कहिए कि हमरे बहनी सस्ती साड़ी एक बारी दे। हे दीदी, रहा दे, महंगा के ले ला। अब देखा, इहो चटकार कलर बाटे। और इहो देखा, चटकार कलर बाटे। ई चटक चटक तो सभी दुलहिन नहीं, चटक चटक ना, आपके ऊपर बहुत नीक लागे दीदी। चुप रहा दुलहिन, चार लड़का के माई भई हम, अब उमर होइ गए तोहसे सबसे ज्यादा बहुत। अब तोहे सबके चटक मटक, तोहे सबके बढ़िया लागे। कहत है दीदी, अगर सस्ती साड़ी अपने नैहरे में ससुरारी ले जाबू नैहरे से, तब गाँव में के सब का कहे, कहे कि कहीं अपने नैहरे से इतना सस्ता साड़ी ले गए, देखा हम अपने चुप रहा, तोहार दीदी सबकर मुँह थाम लेथिन। हम कह देब, अगर केहू कहबो करे ना, तू सब का जानत है, हल्लुक साड़ी पहिरे जितनी मजा रहत है, उतना 5000 के साड़ी पहिरे मजा ना रहत। बहुत तू सब देबे दुलहिन, कौनो नाराजी ना बा। अब तू सब हमें सस्ती साड़ी देबू, हम ले लेबे, एकदम शौक से ले लेब। जैसे अब ई ले लेत हई। एक टिपारी जिन ला दीदी, अगले दइया आऊ ना तब देबे सस्ती साड़ी। नहीं। ए दीदी, छोटकी, ई वाली साड़ी दीदी दे दे। हाँ, हाँ, दीदी, चला, ला, ई वाला पहन ले। ई वाली दे दे। हाँ, ई वाला। हे भगवान, हे भगवान, हे प्रभु, भौजाई देहा ना, तो हमरी की नाई सबके देहा। हमार भौजाई देखा, सस्ती साड़ी छोड़ लेत हइन हमरे हाथे से, जबकि अपने दुलहिन बलहिन पहिरे लायक बाटिन, लेकिन हम सोचत हइन का पहिराए देई दीदी के। कैसो बचावा दीदी साड़ी। जनत तनी सन के दिमाग तो देन भगवान। ए, छोटका, दे दे बहिनी, ई हल्लुक की तू जिन पहिरू, अब दुलहिन। अरे नाही दीदी, दीदी, गौवा के जानते ना कुल हीरो वाला। कलर जाना तो ना पहिरी ना। तब का कहे, ई वाला ले ले, ई वाला ले ले, ई वाला ले ले, ई वाला ले ले। तू सब महंगी के चक्कर में झूठा परी हऊ। महंगी साड़ी अब की हम ना ले। कुछ करा एक टिपारी अब की। जानू, तो कुछ करा। हे पैक कर दे दुलहिन, अब हम अब हल्लुक साड़ी लेब, हमें महंगी जिन दे जा, महंगी अपन घर ले जा। डाल, इन डाल दे हमार। अरे नाही दीदी, कैसे ले जाए दी हर दइया? तू सोचत हऊ ना कि भैया तोहार डटी हैं, लेकिन हम भैया से कह दे, भैया हम अपने मन से ले आई, दुलहिन एको बात जिन बोलन, जैसन हमार भौजाई बाटी वैसन केहू भौजाई ना है। डाल दे, ये डाल दे। तो मुँह पे कही है ना।